का खाए रे? गदही जैसे मोटानी है। ठीक, ठीक है। हमारी गांड खा जाती है। बुढ़ौती में सार वैसे लोना लाग गबा। ए समधी, ई 1 मिनट रुका, हमरा पेशाब कइ ली। ठीक है, हाँ? ठीक है भाई, कइ ले, कइ ले। जाई पहिले लइ ले एक क्वार्टर, तब चली। ए भाई, हे, देख दे। पैसे बा? पैसे वो लेबा, पैसे ले ले। जाई जल्दी जाई, बता, इनके ना आई हैं रिश्तेदार, बड़ी दिक्कत हो जाए। समझियो? हाँ। आज सरवा चला आया, आज बेफई रही यार। हाँ। अरे कोइरीपुर रहत बंद सरवा। अच्छा, अच्छा। और चला कौनो दिक्कत ना, चाय साय घरे बनवाई देबै। हाँ। कुछ कुछ मतलब हर बार सामानवा चुप्पे से देत हैं, तो हम लइ लेता ही ने। अच्छा। ठीक बा? 1 मिनट यहीं खड़ा रहा, हम और गलियों में से हम 1 मिनट में आवत ही, लेता ही के सामान आयो। लाई, हाँ? लाई, लाई। बस तुरंत ही आए, हम गए क्या आए? लाई ले भैया, लाई ले भैया। चली मुर्गवा लाई ले, काहे से बेफई है, लेकिन का धरे होइहैं उन्हन व्यवस्थित कइ के। भैया, हाँ। अरे बा। हाँ, काट के रखी तो। 2 किलो दे दे। ला। पैसा? हला पैसा लइ ले, और उ भले करत है, ऐसे आवा करी ने, कले समय दे दिया करे, जौने कि जानू न पावे। ठीक बा? चली भैया, हम तो ये चाहे थे कि जौने मिल जाए कल्ले से। अरे बा, लाई चला, चली, अब चला, छान खियाओ, समझे मगन होइ जइहैं। कौनो का भा राजू, अबे कहन गली से आवत ही, अब नहीं भैन समधी। हे समधी। हाँ, हाँ, चला, चला, चला। भैया। हाँ, हाँ, आइए। चला, लहा, सब सामान, सब सामान लाई ली नहीं। हमरे यहाँ जानता है, हाँ। सब चोरी के माल कल्ले से दे देते हैं, लेकिन मिल जात है। हाँ। उपवास ही नहीं आए रहा है पर। अब चला फटफट, बहुत मुनियार होई के बाटे। हाँ। हाँ, आवा जल्दी, जल्दी। तोहरी की ना, ना चपक के चल पाइत भैया, तो है। अब हमारे में तोहरे में कुछ लपक फरक है ये भी। आवा, जल्दी, जल्दी, बड़ी मुनियार हो गया, जानता है, ये ले। थकाए लग गए, दूर आया है। चल, बैठा। बड़ी दूर है भैया, तो अरे, दूर पर भाई, कह रहा था भाई, 2-4 किलोमीटर पर था ना हमारे। अरे, मरी माई। अरे, मरी माई। ए बूढ़ा, बुढ़िया, कहाँ चली गई राजू? जल्दी आवा, समनवा, समनवा। अरे, बोला जी न, बुढ़िए का हमरे, तो है बुढ़िए के जवन कहा था, करता ही तो रहा था बेटा। का बा नरिया थे? ले। अरे राम, ई का कहीं का नाम से अरे आराम से बोला कर, बुलाओ कर आराम से, अब न का इतना नर्री फारत है। चला ठीक बा, लेट होते ही तो हम जानते कि अरे मामू। का कहला? लाओ हल्दी से बना के दे, खात जा। ला, ला, जल्दी लइ जा बनवा, सुना, लइ जा बनाऊ, लेकिन बताओ जिन, बनाओ, खूब बढ़िया बनाओ, ठीक बा? एका हम आपन धई लेते हैं, एका। जा, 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 जल्दी बनाओ लेकिन। समझियो? हाँ भैया। सच के जानता है? हाँ। कुछ ठंडा गरम हो जाए। लावा, ठंडा जाता है। हाँ, राजू। लावा मार दे, ठंडा जाता, थकाई दूर हो जाता है। आए, आए, और का बढ़िया है, ठंडा है, और जानता है, यहाँ ऐसे ले लिए जाए, तबे मजा आए। बुढ़ाई जाए, जानता है, यहाँ कहीं ऐसा नहीं आता है। अच्छा, अच्छा। रोटिये खाए ली यार। समधी सुरती बनवत हैं। समधी सुरती बनवत हैं, कल्ले से इनका देही मिले आई ही। जानिए पाइए इनका कह दिया ठंडा ही तो है। इनके कम ज्यादा ही मिले आई। समझियो? सुरतिया रुको रहा, सुरतिया भाई खाया, पहले हला ठंडा पी ले। अच्छा, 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 लावा। हाँ, पी ले, पी ले। लमकाया है क्या आई? हाँ, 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 पी ले, पी ले। ए, आई कवन ठंडा या भैया, बहुत थोड़ा लागत बा। मेन बतिये ई है ने, लाइटिये ना रही है, इन्हें ते कम ठंडा रहा, इन्हें ते रस हल्का फुल्का लगबे करत है इसे। अच्छा, हाँ, अच्छा। अब सुरती बने खाई ले, और ओकरे बाद जानता है, तब लेके बूढ़ा लेके आवत होइए, रच के खाई पी के तब सो जाए ने। ठीक है, ठीक है। ठीक बा। बुलावा, अब ई तो यार रच के बुलावा, जल्दी बुलावा, खावा जाए, नींद आवत भी है, ई तो कवन ठंडा पी I दे है यार। अब, अरे राम हो, तब ले का, ओला रे, ले, तब ले ओला ले रच के। अरे राम हो। आहा। कहो समधी। हाँ समधी, बतावा। रतिया की यार, सजवा की जो रतिया वाला चीज ये बनवाए रहा है। हाँ, हाँ। यार, काऊ बना रहा, बड़ा लाजवाब बना रहा यार, मजा आई गे। राजू, इतनी वीआईपी सब्जी बनी रही, इतनी वीआईपी सब्जी रही है, खाए लिए। अरे मजा आई कि नहीं? अरे पूछा जिन, चाप के टटिया सहित मना खाई ले, लेकिन यार ठंडो मजा आई होए, खाओ मजा आई होए। नींदियो थकाइयो दूर लाग, थकाई उकाई एकदम सब आराम होई भाई। मजा काहे ना आए? अरे काऊ डाए रहा? अरे बढ़िया, ओमे तेल मसाला डावा रहा है, बढ़िया आइटम रहा है, वैसे तू खरीदवैया का? लेवैया तो रहे है, हमरे किहाँ ससुरवा मिलबई नाई करे तो सब्जी यही। कौन सब्जी रही, ओमे थोड़ा ओमे देखत रहे, कुछ डंडा इस देखात रहा। अब जिद्दियाने यह तो बताइन देता ही, ठीक बा? बताई दे? बताइन दे। वैसे तो जानता है? हाँ। सही सही बताई दे? हाँ। सहिजन जाना था? हाँ, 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 हाँ। वही सब्जी रही है। ये सौवा उहे तो हेरते ही रहे, हमरे खिए मिलबई नाई करत। चला, कभऊ आउब तो फिर एक आध नाई खियाया। कहाँ मिले जानता है? हाँ। जैसे जाबा मार्केटवा में, हाँ। पूछ लिए। मार्केटवा में? अरे मार्केटवा में नाई राजू, हाँ। मार्केटवा में। अरे कानवा थोड़ा कम सुनात है ना। बजरिया में, बजरिया में। हाँ। जब जाया, हाँ। तब कह दिए, "भैया, जहाँ ऐसे कटत ओटत है, हाँ, हाँ। ने? हाँ, हाँ। वो दुकनिया कहाँ बा?" हाँ, हाँ। जब ना समझ पाया, कह दिए, "हमका मुर्गा चाहिए।" हाँ? हाँ। का कहता है यार, मुर्गा? मुर्गा ही तो नहीं रे, राम, हाँ, राम, राजू। राम। अरे यार, तू तो मारे हमका बेधरम कई दे है। ठीक मारा हम बतावत नाई रहे तोका, हम जानता ही तू पंडित है, अगर पहले से बताए होए तो खाबो न करता तू। इतना बड़ा कंठा टांगे हमारे सब मारे एकदम लोप कई दे है यार। एकदम बेकार हाथ। जा समधी, अब कबहू नहीं आउब तोहरे खिए। आ भाई कि ना जान ही ले। पहले हमार बतिये सुने, इतनी बढ़िया सब्जी रही, बखाने न होता अगर पहले से बताए होई। चाप के तो खा लिए। पूरा बेधरम कई दे है। एक काम करे, अच्छा ठीक है, हम ही तू ही जानी, क्यों बताए बस, बस, हाँ, हम ही तू ही जनता ही रहे। हाँ, ठीक है, बताओ, बताओ हमने, ठीक है। जानत रहा। अरे तोरे खिया आई, तू बना, हमरे हियाँ हुआ, हम बनाओ, और ओकरे बाद जानता है, थोड़ा जल्दी कराई देता ही हाँ, ने। बिदैया करावा जल्दी, हम चली घरे। हाँ, हाँ, अबे जाए के बा, उ खेते कहाँ है? ए ननकवा, ननकवा कहाँ गए? ना, सारे हरदम ही खेलते ही रहा थे राजू। कहा करबे लड़के, हाँ बात। ए भाई, ए, जा, जा, जल्दी, जा, जल्दी से ने, कहीं तैयार होई, विदाई करो, लेट होत बाटे, जल्दी कह देतो। ठीक बा। हाँ, हाँ, जा, जा, जल्दी जा। बस अब जल्दी ही होए। चला समधी, वो का बोलत हन, तैयार होई बा? हाँ। हाँ, चला, विदाई कर दिया जाए। हाँ, भाई। चलिए, हाँ, हम चला, लेट होत बे। अरे। अरे राम हो। मेरी आंखों में आंसू देख के मुस्कुराती हो। जाती है बिट्टी, अच्छा से रहू, ठंडी रे बा, ठंडी बा, ठंडी उंडी बचाओ, चुप रहा, फिर तोरे भैया कबो भेज देब लिया आवे। भैया। जा, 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 जा। भैया। चुप हो जा। चलो ठीक बा। अच्छा। हाँ। चलिए समधी, देखत हा सूरज खपरइये चलिए। हाँ, चला ठीक बा ना। हाँ, जल्दी राम। समय से चला जा, राम राम। नहीं तो जय मुनिया। हाँ। अब हे दुल्हन बैठा। बैठा बेटी। बैठो, बैठो। बैठ जा, बैठ जा बेटी। अरे चुप रहा तू, तू ते अरे रोवते ही रहबू, हाँ पकड़ा सोटवा। जब देखा तब पी पी बाजत रहे इनका। वैसे प्रधान इनके गांव के निपोरे यहाँ रोड पर। अरे अच्छा, अरे, अरे, का खाए रे? गदही जैसे मोटानी है। क्यों रे? ठीक, ठीक है। हमारी गांड फाटा दिए। बुढ़ौती में सार वैसे लोना लाग गबा। अरे, बैठी रहे पकड़ के। हाँ, चलता है। ये, ये। क्यों रे? ये मोरी माई। का भ रे दुल्हनिया? रह जा। खड़ी हो। बैठे दुल्हनिया, चलत ही फिर।